ना तोका करे के जिन करा। हाँ, जा। ज्यादा गुर्रा ना, तोहार सुनब। अच्छा, जात है कि ना तू? अरे, तो मार ओर दे, का लागत है? मार देबे करब कि तो भाग जा हियाँ से। आए के हियाँ हमसे कानून ना करा। बहुत यहाँ का पता नहीं करत हा हमसे। खराब मेहरारू है। हमरे घरे के मनई ना है ना, तो आए के कानून करत हा। भागा भैया, चला ना, तू बहुत खराब मेहरारू है। मार ओर दे डंडा, देखता है डंडा उठा के मारे दौड़ ले। कानी का हंगा मनाएवा, का जनी कौनो मुँह। देखी तो बोला ली तो कमवा पे। हे, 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 हियाँ आवा रच के। अरे भाई भैया, आवे लायक ना बा। केहू है ना तोहरे भाई, पता लागे, डंडा से मारत या गोहार लगाई देते और चार मनई आके मार। अरे आवा तनी के काम है, आवा सुन ला रच के। का भा? ये तो हमार तनिक देख लेता। हमका डर लागत यह डंडा उठा के दौरी रहू। का दे? धनवा काटे के कहत रहा, मनई हमरे पास आहा। बाटेन? हाँ, बाटेन, मिल मनई जइहैं? देर के दे। हाँ, कह दे, अब काट देइहैं, और दू चक्कर हुए, हम ईंटवा धराई देते। चला, ढोवाई दी, का करे के है? लेकिन क्या बताऊ ना? नहीं बताऊ ना, चल ढोई दे। हाँ, चला, ढोवाई दी, दू चक्कर तो है ईंटवा, लेकिन मनई हमका दे दू भाई। कै मनई चाही? अरे, जौने मिल जाए चार पाँच मनई। ई कौने घर बन गया इतनी जल्दी? देखी मनई उनई के जान, ये कौनो होत मिलिन जाते हैं धान कटावे के, इतना हमारा धान नुकसान हो जाता है, मनई ना मिलता है। देखी के जान कौनो होबे करें। ये देखी तो पाँच मनई होइ गए हैं, दो चार मनई और मिल जाते हैं बस। ये तो गारस बनवत बाटे। सीमेंट उमेंट से बनाए होतन तो मजबूत रहत। का करन, हम बहुत गरीब मनई हैं। लागत है पैसे वैसे न रहा होए तो अपन गारस जोड़ देत बा। ई हर जगह कीमत कबो आज गंधात ही है, लेकिन कबो एकर कीमत होइ जाए। रोड किनारे बा, बहुत सही खरीदे बा। चली देखी तो, चली देखी तो, एक आध मनई और मिल जाते न। साल केमड़वा खुला है, कौन आ रे? का बा रे? अरे। कौन आ रे? अरे तो ई कौन भाषा आया तो है? तू का बोलता है? आपन भाषा पहले देखा। अरे आपन भाषा का? केथा का आया है? केथा का आया है? अरे केहू आए तो कामन से तो आए, कौनो मतलब से आए। मालिक अबे हमरे नहीं है। मालिक से ना जरूरत यह है। तब? तोहे से जरूरत रहा। कौन कमवा है बतावा? वो धान कटावे के रहा है। तो ऐसे बोल के? अरे ऐसे सब बोलत हन, उहे हमहू बोलत हैं का अलग से बोलत हैं? लखपति होइ गया है का? यस, लखपति होइ गया है। लखपति होए तबे। खाली है? नाहीं, खाली तो अही, लेकिन जाब ना, बेस भल होई त हम आपे काट लेई। ए, इतना मोटापी होइ गया है, आपन काट लेत, क्योंकि हम जाबे न करबू तो। काहे के जाई? अरे खाली हाथ हमार कटाए द्या। नाहीं, हम जाबो ना काटे, हमें सब होई त हम आपे काट लेई। 4 बीघा लगाए ही। 4 बीघा हम कहाँ से होइ गया? का गुदनात है? अरे गुदनात नाहीं ना भाई, समय बदल जात, मनई बदल जात है। सही से खाली ना आया, हाँ? चला जाना बे, भलमनसी होए ना, जब बताए दिन तो बताए दिन। ठीक है, मालिक अइहैं तो बता दे, लखपति होई तो अपने घरे के होए। कहाँ से आए हैं? अरे आए तो वहीं हम रामगंज से। बताए, हमारे एक ठे काम करे के रहन, कराए देते, चाहे तुहिन कह देते, चाहे दूसर केहू कह देते। का काम है तो है? वो माइट ढोवे के रहन। ईंटवा ढोवे के है? हाँ। अरे होश में बाटू, हम ईंटा ढोवे लाग देखा कहीं तो बा। आया, हम कत्तो काम धान तह काटे के लाया ही देखात ही। तोहका लागत है हम ईंटा ढोवे वाले ही? सजा तो ऐसे बाटे। के सजा ही? ए, का पहिनौना खराब है हमार? हाँ? आय, पहिनौना खराब बा का? अरे, हमरे देखे में तो खराबे लागत है, तबे कहि दे ईटा ढोइ दे। हमरे बिट्टी पापा हरन इतना साफ सफाई से रहत ही, इतना अच्छा से पहिरत ही, भले काम करत ही, तू तो कान के यहाँ गंधौरा बना। अरे, ये पहिनौना देख के गंधौरा। अच्छा, जा यहाँ से। बतावत या, ना तोका करे के जिन करा। हाँ, जा। ज्यादा गुर्रा ना, तोहार सुनब। अच्छा, जात है ना तू? अरे, तो मार ओर दे, का लागत है? मार देबे करब कि तो भाग जा हियाँ से। आके हियाँ हमसे कानून ना करा। वो तो हियाँ का पता नहीं करत हा हमसे। खराब मेहरारू है। हमरे घरे के मनई ना है ना, तो आके कानून करत हा। भागा भैया, चला ना, तू बहुत खराब मेहरारू है। मार ओर दे डंडा, देखता डंडा उठा के मारे दौड़ ले। कानी कहाँ गा मनइवा, का जानी कौनो मुँह। देखी तो बोला ली तो का कमवा पे। हे, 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 हियाँ आवा रच के। अरे भाई भैया, आवे लायक ना बा। केहू है ना तो अरे भाई पता लागे, डंडा से मारत या गोहार लगाई देते और चार मनई आके मार। अरे आवा तनी के काम है, आवा सुन ला रच के। का भा? ये तो हमार तनिक देख लेता। हमका डर लागत यह, डंडा उठा के दौरी रहो। का दे? धनवा काटे के कहत रहा, मनई हमरे पास आहा। बाटेन? हाँ, बाटेन, मिल मनई लेंगे। देर के दे। हाँ, कह दे अब काटी देई है, और दू चक्कर हुए हम ईंटवा धराई देते हैं। चला ढोवाई दी, का करे के है, लेकिन क्या बताऊ ना? नाही बताऊ ना, चल ढोई दे। हाँ, चला ढोवाई दी, दू चक्कर तो है ईंटवा, लेकिन मनई हमका दे दू भाई। कै मनई चाही? अरे जौने मिल जाए चार पाँच मनई। जौने मिल जाए चार पाँच मनई। मनई बहुत कोताही है, कम से कम ईंटवा दू चार चक्कर। चलो ठीक है, ढोई के वा वहीं धरे के है, वा वहीं। अरे धरे तो है, लेकिन पता लागे। गिरी उरी ना नात। अरे बाप रे। आ, तू ढोवत है कि गुदनात है? गुदनात ना है ना, अपन गर्जी है ना, तो ईंटा ढोवावत है ना, तो हाँ, ढोए तू दू चक्कर बहाई दे। ज्यादा दूर न ले जा, यहीं से देत है। यो तोहरे या, यो तोहरे या। हाँ, हमरे या। यहीं धई देत है। आ, यहीं निचको बहाई देबा, तनी लंबे धई दे तो। अरे धई देत है। धई दे, यहीं धई दे। गर्ज के सहूर ना होत, बतावा। मनई इतना महंग होइ गया है कि काम के बदले मनई मिलता है। काम करो तो मनई बहुरियात ना है। पहले रात रात एक्कै आखर पे फाट पे रहत रहन, लेकिन अब मनइवे भाई, मनइवा केथा के आ, बहुत गुदनात बा। बड़ा मनइवा गुदनात बा, बहुत बोलत भन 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 लाग बा, जब ईटा तनी ढोए कहे। अरे कुछ कहू का बलकिन? ना, ये जौन भन भनात रहे, हाँ। भन भनाए का? मनई इतना महंग होइ गया, हाँ, काम के बदले मनई मिलता है, उहे कहत ही और का। इतना ढोआ लेता ही दू चार चक्कर, आपे बताई देब मनईवन का, जइहें आपे हेर के लइहें, चाहे जिन लइहें, जाए भाड़ में, जाता ही घर। बड़ी मेहनत लागत है ईंटा ढोवे में भाई, कबो ना ढोवत रहे, लेकिन मेहरारू के चक्कर में ढोवे के पड़ गया। चली पूछी देखी कहाँ मिलत हन मनइवे। कहाँ चली गऊ? का बा? अरे का भा, मनइवे बतावा। मनइवे बताई? वह गौना में चला जा, बहुत मनई पाई जाबे। ई कौन तरीका है? अबे तो कहो कि हमरे साथे बाटेन मनई भाई, कहतिया। नाही, चला जा, चाहिए। ऐसन बताए हो तू, का करे हम इटवे ढोइत तोहार। अरे चला जा, पाई जाबे हमरे के मनई। है, तेरी मेहरारू चक्कर में पड़ के ईंटो ढोई दिन। जा। वो तो हम ही नहीं हेर लिए, हम तो कही तोहरे उठम बाटन साथे संगे थे। जा घुदना जिन, पाई जाबे मनई। मेहरारू के चक्कर में पड़े के ना चाही। बतावा, फुसलिया के बोलाए लिहिस, कहे से ईंटवा ढोए जा। 10 चक्कर ईंटा ढोए, मनई पूछे लागे, कहतिया कि होई गौनम चला जा। होई गौनम तो हम खुदे चला जाई। चली घर। मेहरारू सेहरारू चक्कर बहुत खराब होत है। अरे, कैसे जान होती?